ससुराल होई, चाहे तोहरे होई, चाहे हमरे होई, ससुराल वाले जब तक इहे एकाध जब तक सरहज ना रहती ने, कौनो लायक सुनबे नहीं। सरहज छोड़ा, शादी ना रहती, का जरूरी थोड़ी सब घरे में होई। अरे हमार सरवा इतना नालायक, इतना नालायक बा ने, कहे रोज आउब, जब हम पैसा मांगब, आज भैया दे दे, जब जाने तब तक नाहीं देत बा, तब तक कहे, "जीजा कितना चाहे?" 10,000, 20,000, 50,000। और जब भैया, का भैया, होइ गया? हमार मेहररुआ ही बीमार बा, भर्ती कराए है, पेटवा में हेई होइ ग बा, खनवा नाहीं खवात बा, बोलाते ना, एक एक मर्ज, हे भगवान, का पता नहीं कवन कौन मर्ज हेरे रहत है, एक एक बहाना बताई। फिर एक महीना बीता, हम कहे का हो, भा कमवा? नाही जीजा, अरे उनके डोलाते ना गोड़वा में, अरे का भा? अरे मोच आइ गे, मोच अउबे करे, इतना बहाना, इतना बहाना करत है, और वैसे ही सरहजियो बा, इतना हम कहे तनी बात करावत है, का ये जीजा, पैसवा कुछ व्यवस्था के हम अपने नैहरे भेज दी। अरे मोरी माई, नहीं होता ही नहीं बा, वो अपने नैहरे भेज दिहन, हम तो थक गए। और ओकर कही, एक देरोनिया, हम कही बतावा, तोहे देरोनिया का हाल चाल बाटे? बोलत ओलत नहीं, अरे काहे का झौसी, का हम पे बोले, उता अपने में चुरत रहा, उता चुरत घरे में अलगौजी कराए के, चार खंड करवाए के, अरे मोरी माई के, इतनी नारद देवरान हमें मिल गई। हम कहे का भौका सिखावा करे, कहे जे सिखावे जाए, उ त खुदे उका मुँह भर दे। अरे मैं इतनी गाली पे टपा टप, टपा टप, टपा टप, इतना गाली, इतना गाली दी उसने भाई, पूछा मत। तो हम कहे तब मेन मुद्दवा भाव है, पैसवा कम देबा ना, ना देखे या बताई कि जौन हम झूठे कहा था, तो हम मदद कर देबै, देबै। कहा था हम चोरी से देब। अरे, चोरी से काहे दे भैया? मेहरारू डरात का? ता मेहरारू शेर हो? बाघ हो? झूठा है राजी। पर जो आज कहे, मैं किसी से डरता नहीं, मैं गुलाम नहीं हूँ, मेहर गुलाम नहीं हूँ। अब देखा, मांगे के बा, तो कहा था, "अरे बाप रे बाप, कहाँ से देई? बहुत भैया खाए दौड़त है।" अरे हम खाए दौड़त का शेर खाए ले जाए? ऐसे तो कौनो बात नहीं है। हम कहे, देखा, बहुत पढ़ लिख लिए है, सीधा सीधा बात बतावा। तब रही बात अपने बुढ़ऊ के हम कहे, हम कहे, "दे फोन बुढ़ऊ के हमरे।" कहे का? अरे कहे हमसे कहे होता ही काली के लड़कन कह दिए है, इन्हन सहूर बाटे, ये तो आपन भैया गोल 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 घुमावत हैं। का तोहे दे हो? इसे जौन हो हमार दवाई करावे का है, तो पैसे ना आए तो हाँ। अब कोई मेहरारू कमाई कमाई दे देत है, रोज नई नई साड़ी टपाटप बढ़िया बढ़िया आए, जब देखा तब मेकअप करके रोज बाजार निकल रहे। एके पैसा कहाँ से बचे भगवान? ई ना दे, ई नालायक होई एकदम जान ले। हमार भैया बुद्धि हेराई, हम कहे का बताई, जैसे सार वैसे जौन हौ बुढ़ऊ, वैसे सरहज, वैसे साली, साली का कही, तो ओकर तो मुड़बै ना खराब, वो सही रहते, कई बार जब देखा तब सनकई रहत, जब देखा तब सनकई रहत है। हे भैया, तब ससुराल जा बंद कर दिए। बहुत जने कहा थे ना, हमें 10 साल होइ बा, एक जने कहे 20 साल होइ गया, हमहू से रही ना आई गया। हम कहे, "दत तेरी के, हम फिर जब बियाह होबा तब फिर कोई गवई नहीं है।" कहे, "ऐसन कैसे हो?" हम कहे, "ना होए ने, पता करे, लड़का पूछे, बताइए।" हे भैया, ई ना सोचे हम बुराई करत है, ना, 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 बुराई करते ही नहीं है। तो हम तारीफ करत है अपने बुढ़ऊ के, अपने सारा तारीफ करत है, सरहज की तारीफ करत है। अब तोहू देखा हमार वीडियो, तोहरो तारीफ करब। जय माता दी।